अरे यार, बहुत भूख लाग है यार, का होई अब? अरे पापड़ खाबे ते? हाँ। पापड़ खाबे? खाइ लिया चाहे जौन मिले। पापड़ झुरान झुरान बढ़िया बढ़िया पापड़। भाई ना, सुना खा पापड़। कहाँ कहाँ धरे हैं यार, मिलते नाहीं है। का हेरत हो तू? धोती। धोती का पहिन के नचबे का? तो फालतू बात ना करो तू, जो कहो का सुनो। का भाई? मछरी मारे का धोती है ये। पगला ने का? अरे मछरी अभी सोत है, उठाई दे, अभी बुरुस बुरुस करे दे, तब मारे, मछरी। मछरी सोत ना है, सोइहैं तो मर जाई। अच्छा। हाँ, जाओ लाओ मच्छरदनिया चली। मच्छरदनिया ले आई? हाँ, जाओ ले आओ, बहुत काम चलिए। जल्दी लाओ मच्छरदनिया, तो बहुत मनई है, मार ली है मछरी। बहुत मछरी रही, मार ली है, यहाँ पछताए के पड़ी हमें इनका। जल्दी लेके आओ यार। अरे ले, एमहन टेंगरा, लंगड़ा, रहू, बादाम, कुल फंसी है, बहुत मछली एमहन फंसी है। हाँ, तो चलबो। अरे रुकबे, तो अपना हूर लिए, हमहू चाय पानी पी लिए, देखो तब तो। ठीक, वैसे चली। तू गढ़ा देखे में बहुत बढ़िया। सुनो, हम कही थन छानी थन, तू थरिया लेके आओ जल्दी। थरिया और एक बवाल छुआ, ले चली कुदरा। अच्छा। हाँ, और जोन गढ़िया है, हाँ। ओकरे यह किनरवा, वह किनरवा। हाँ। खन के एकदम चूल्हा के बना लेते, जैसे भेलिया पकावत हैं। अच्छा। ओही में लकड़ी उकड़ी कुछ डाल के कंडा वंडा सुलगाए दिया जाए, बस खौले लागे पानी, मसाला वसाला ओहिम डाल दिया जाए। मसाला वसाला ओहिम डाल के बस ओहिमे मछली पक गई है, बस खाई लिया जाए। पकावे के ना है, मारे के है। खेते के मेड़ बांधी नहीं पावे, चलो तो सुरंग बनावे। लेकिन हाँ यार, रहा दे, नहीं तो हम ही मेघा वघा बहुत रही है, मेघा वघा पाक जहन आए, ठीक है, सही। तब ले चलो, हम चावलो छोड़ दियो ना, बढ़िया बिरयानी बन जाई। रहा दे, मेघा वघा बहुत मर गए हैं, तो जा, हम आई तब बन के, ठीक है? ठीक है, ठीक है। अरे, अरे माई रे माई। अरे यार, हम झूठो मच्छरदानी लाया हन यार। अरे हमार भैया हुआ तो ही बिचो मेड़ बांध के ऐसे, अब पनिया उलच दिया जाए, मछरिया मार लिया जात। लेकिन ये गड़हाओ तो बड़ा, हमें मच्छरदानी जब नहीं चली। मेड़िए वाला ठीक है साला। अरे यार, पता नहीं कब भैया आई यार। का करत हो? चंदा मांगे यार। गढ़े किनारे चंदा मिला तुम्हें? तो तुम्हें बिलगात ना है, का करे यहाँ? मछली मार रहा हूँ। ये गढ़ावा हम देखे हैं। कब देखे हो? हम कल ही देख के गए गढ़ावा। तो मछली हमारा भाई। तो गए रहे मच्छरदानी लावे तो तू आ कैसे पहुँच गया? तो मने हम मछली मारे हैं, मैं खाए के बनाए का आज। एको पनिया छुइयो ना मामा की। तो तहार पानी नहीं छुबे हम। हाँ। पनिया हमरे उलच दिया बहरियन। हाँ। पानी अपन ले जाओ। पनिया छुइयो ना। हमरे मछली खाली मारब बस। मने हम देख के कहा तू कैसे मरबो मछली? काहे नहीं मारब? काहे मरबो? जब ज्यादा बोलना तो है। का ज्यादा बोलते? मारो मछलिया। काहे मरबो मछली? गढ़ावा हम देख के कहा मारे ना मछलिया। अच्छा। हाँ, चाहे मछरिया से पूछ लियो। बुला मछरियन का। मछरिया दूर अभी ना आई है, दूर दूर आदमी खड़ा है, शर्मात हिन मछरी अभी। शर्मात ही? हाँ। कि डरात ही? डरात ना हिन, शर्मात हिन मछरी। अच्छा। हाँ। तो ठीक है, बुलाओ तो। बुलाओ, पूछ ली सब ना। मछरिया हम मारब, मच्छरदानी लेके आ ना। कैसे मरबे मछरिया तय? निकल यहाँ से, निकल। मछरिया हम मारब। कैसे मरबे मछरी? जा, जा, रोहाव ना तू। का रोहाई थे? का रोहाई थे? जहाँ तहाँ निकल, इलाके निकल। मछरिया हम मारब, मछरिया लेके आ ना हम। कैसे मछरी मारबे? हैं? ज्यादा रोहाव ना तू, मार दे बब्बा। मार दे बब्बा। मार दे बब्बा। का भाई? का भाई? हैं? अपने भैया को बुलाई थे। हाँ, बुलाओ। दोनों हम लगाई थे, रुक जाओ। हमारे भैया हमारे गाँव में डॉन है पूरा। अरे गाँव में हाँ, अब आइए, अब भाई, एक जन का मरिया है अब। तुम अपने गाँव में कहाँ जाते रे? भग, कहाँ जाते? अरे, ये घर वाले हमरे ई घास ना छिल पावत, इतना सीता आता सरक गया। भागे से, भाग घर में जा, भाग, भाग। ई का फोन लगाया? रुक। हेलो। कहाँ जा? भैया। हाँ। कहाँ हो? बोलो। अरे, ये हम मछली मारे आए रहे, तब एक जने कहा थे गड़ावा, हम पहले देख के कहा। हाँ, हम मारी नहीं दू जने मिलके। हाँ, आओ तू जल्दी आओ। आओ, इनके सब उठा बाहर दियो। हाँ, बुलाओ अपने भैया, तोरे भैया डरा जाए का? देखो, मारा था फिर। आओ तू जल्दी। आवत है हमारे भाई, अब तुम्हें बताइए अब। हाँ, तो बुलाओ ना, कहाँ रही तू? तू कहाँ पीछे पीछे आवत हो? काहे ना आए पीछे? ऊपर मरबो करी नहीं और पीछे पीछे आवा तो मारो मछरिया। पहला नंबर तो तुहे मारा जाई। हाँ, मारो मछली। और हमरे भैया कहिए, आवा, रुक जाओ। बहुत तोहरे गोहूँ काटे ही, रुको तो बताई, कहाँ गोहूँ काटे ही? अरे रुकबो? बोरवा का है? रुको, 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 रुको। काहे गोहुआ काटे हो हमार? तब अनोज कही तो काहे गोहुआ काटत हो हमार? हाँ, वो का गोहुआ काटे हो हमार? अरे तोहार भैया कहाँ रहि गए, बुलाओ। देखी तोहार भैया तोहरे गउँवा के डॉन है, तोहार भैया तोहरे गउँवा के डॉन है, तो हम अपने गउँवा के डॉन है। बुलाओ तू। का भा? मुँहा का लटका? आवत हम, बता, बाजा बाजी। हाँ, तू बुलाई ले, जानी थे बड़ा मजा, मजा। रुका रहा, सबर करो। रुका रहा, रुका रहा। अरे, अरे। का भा? का भा? अरे यार, मछली मारे तो कति हमें रोकत है ये। भैया इनके बजाओ, बजाओ। ई का करत है? ई का बे? ई का करत है तू? बजाओ, बजाओ तो कहे है। अरे उनके बजाओ, बजाओ कहे आने कर। ओकर का बजाओ, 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 बजाओ तो मछली बाहर में निकल गई है। तू हो भयो पगला एकदम से। हूँ एकदम ठेल दियो पनिये में। ओकर बाजा बजाओ कहे, देखो सीना उतान खड़ा है वो। हमें पनिये में बहाई दियो ना तू। पनिये में काहे ठेल देबे? तू बाजा बजाओ तो तुहे कहे मार करे खाए। बाजा बजावे खाए। हम कह रहे मार करे खाए। के का मारे खाए? ये का? तो फोनो में बताए, बाजा बजावे के बताए तो मार करे तो लाठी लेके आए, चार चार ठो तूर दिया जाए तो उनके दहिया पहिया। तो तू आओ बाजा बजाओ तो। ये नहीं कछु ना मार पाओ तो, ये नहीं चाहिए। देखियो, आगे ना। हाँ। ठेल दियो यार, तू झूठे पनिया मैया। अब यही गड़हिया में बुलाए हम तो मछली मारे कत्ती मर दे, वहाँ खाली मेघा देखात, मेघा मरबे का? ना, मछली मारे कत्ती हमारे। ये तो सुबेरे सुबेरे देख के इहे गड़ही तुम्हें मिला रहा, खाली मेघवे देखात दिया, खाली मेघा। ये खाबे तो मेघा खाबे। तो का खाबो आज? का खाबो आज? चल दूसर गड़ही देखा जो हमारा दे। चलो। मारे तू ना साहब, तुम अरे यार, बहुत भूख लाग है यार, का होई अब? अरे पापड़ खाबे ते? हाँ। पापड़ खाबे? खाई लेब, जहाँ जहाँ मिल जाए। पापड़ झुरान झुरान बढ़िया बढ़िया पापड़ भाई ना, सुना है खा पापड़। अब कौन पापड़ खाबे? खाना खाब, हमें भूख लाग है। खा ले, भूख लाग है। नहीं खाबे। काहे नहीं खाबे? खाना खाबे हम। खाना खाबे तो मछली ना मिली, मेघा वाला गड़ही देखे हो तो कहाँ से मछली मिली? सोच रहे ना आज मछली मिली, मछली खावा जाए।